जगमग दिया न जलई चरवरिया, लागई बड़ा सुहावन रामा। हाँ, जगमग दिया न जलई चरवरिया, लागई बड़ा सुहावन रामा। अरे हे चमेली जिज्जी हे। अरे का हुआ झिनका बहिनी? अरे हे चमेली जिज्जी हे, कुछ सुनी हो कि नाही? अरे नाही बहिनी, अबहीं तो हम घर से बहरे निकरबे नाही के तो का सुनबे? अरे का भवा रे झिनकिया, का धनतेरसिया के दिन अपने गौवा में कोनो कंड होई गवा है का? अरे चमेली जिज्जी, गौवा में नाही, अपने घरहिन में कंड होई गवा बाय। आय का कही बहिनी, अपने घरहिन में कंड होई गवा बाय? अरे का होई गवा रे झिनकी? अरे हे चमेली जिज्जी हे, आपन बड़की जेठान, अरे मोटका जिज्जी। अरे का भवा बहिनी, का फिर बड़कऊ से झगड़ा कलिन का? का कही बहिनी, गजब हइन हमरे बड़की जिज्जी कि त्योहारो के दिना नाई मनतिन, हाँ, नहीं तो धनतेरसियो के दिना झगड़ा कइलिहिन। अरे झिनकिया, तू काहे चिंताते है रे? ई बताइ दे कि उनका दोनों जन का कौनो त्योहार बिना झगड़ा के पार भवा बाय? हाँ, नहीं तो। अरे नाई, नाई चमेली जिज्जी, बड़े जन से झगड़ा नाई किहा हइन बड़की जिज्जी। हाँ, तब का होई गा बहिनी? अरे चमेली जिज्जी, हम तो जानत रहन कि बड़की जिज्जी के लगे एक्को पैसा नाई बाय, एकदम से वे कंगाले हइन। लेकिन बहिनी, बड़की जिज्जी का रुपया अब निखरत बाय। अरे का भवा रे झिनकी, का बड़की जिज्जी धनतेरसिया के दिना कौनो खजाना वजाना पाए गइन का? अरे नाई, नाई चमेली जिज्जी, बड़की जिज्जी कौनो खजाना वजाना नाई पाए हइन। अरे बहिनी, धनतेरसिया के दिना बड़की जिज्जी हेलीकॉप्टर खरीदिन है। हाँ? आय, का कहू रे झिनकी? हेलीकॉप्टर? अरे हाँ चमेली जिज्जी, हेलीकॉप्टर खरीदी है बड़की जिज्जी। अरे हमार बहिनी, इतना रुपया कहाँ पाई गइन बड़की जिज्जी कि हेलीकॉप्टर खरीद डारिन? अरे चमेली जिज्जी, यह तो हमहू नहीं जान पाइत है कि बड़की जिज्जी के लगे एकाएक इतना रुपया कहाँ से आई गए। अरे हमार बहिनी, हम तो कब्बो ओका देखे के नाई पाएन, सामने से बैठे के नाई पाएन, और बड़की जिज्जी हेलीकॉप्टर खरीद लिहिन। अरे हमार बहिनी, हम तो जानत हन कि बड़की जिज्जी एकदम से कंगाले हैं, उनके लगे कुछ है नाही। अरे चमेली जिज्जी, हम तो जानत रहन कि आपन सबका मर्द कमात है, हम सब बंके महिया जमा कई के धरे हैं, और बड़की जिज्जी कबहीं खतवे नाही खुला बाय। अरे हाँ बहिनी, हम तो जानत हैं कि उनके लगे कौनो रुपया हुए, लेकिन बड़की जिज्जी तो सबके नानी निखरिन बहिनी। हाँ? अरे चमेली जिज्जी, यह कुल सोच सोच के ना हमरे एकदम से बेचैनी हुअत बाय कि इतना पैसा बड़की जिज्जी पाइन कहाँ। वैसे कहे तो ना चाही चमेली जिज्जी, लेकिन ई कही तो है कि जब से हम सुने ना, तब से तो यह जाने रहो कि हमारे कटोरी खून घट गए बाय। हाँ? अरे जाए दे रे झिनकी, ऐसे गाँव में यहाँ हौफा उड़ा हुए। ई बताई दो कि बड़की जिज्जी का है औकात हेलीकॉप्टर खरीदे का, हाँ? अरे चमेली जिज्जी, जैसे तू कहत ना वैसे हमहू कहत रहन, लेकिन जब गएन अपने अखिया से देखेन ना तब हमरे विश्वास परा। फुरै रे झिनकी, फुरै बड़की जिज्जी हेलीकॉप्टरवा खरीदे हैं। अरे तब और का चमेली जिज्जी? अरे गौवा के सब बुढ़वे जवनके, मेहररुआ लड़कवे, सब बड़की जिज्जी के मोहरवा पहिया भीड़ लगाए है हेलीकॉप्टरवा देखे के ताई। अरे ये हमार बहिनी, अतना बड़ा हेलीकॉप्टरवा कहाँ बड़की जिज्जी खड़ा करे हइन? अरे वही सिवनवा महिया खड़ा करे हइन, जौने महिया धनवा कटा रहा। अरे मोरी मैया रे मैया, एकरे मतलब बतिया एकदम सही न बाय। अउ नाई तो का चमेली जिज्जी, बतिया एकदम सही है, झूठ थोड़ा ना है। चल बे झिनकी, तो हमहू देखि आई हेलीकॉप्टरवा। हाँ, हाँ चमेली जिज्जी, चलो देखि आवा जाए। राम दे कही तो तुसे, कब्बो हम हेलीकॉप्टर पहिया वही बैठी नाई हन। चलो बहिनी, बड़की जिज्जी के मस्का उस्का लगावा जाए, के जान बैठाएं दे हेलीकॉप्टरवा पहिया अपना सबका। आओ चमेली जिज्जी, हाली से आओ। अरे हमार बहिनी, हियाँ हमरे सबके मोटरसाइकिल खरीदे के पैसा नाई बाटे। यह जाने रहो कि जौन हमार मोटरसाइकिल है ना, एकदम से कबाड़ होई गए है, पुरान है, अतना खड़खड़ खड़खड़ करत बाय, लेकिन नाई खरीद पाएन कि ओकरा खातिर पैसा जुहाए पाई। और हियाँ देखो, बड़की जिज्जी हेलीकॉप्टर खरीद डारिन। अरे चमेली जिज्जी, तू मोटरसाइकिल का कहती है, हम 2 साल से सोचित है ना, एक ठो साइकिल खरीद लेई, तौन पैसा जुहाए जुहाए के हम नाई खरीद पाइत बाटे साइकिल। हाँ? अरे चल रे झिनकिया, चल, चलो हाली देखा तो जाए कैसा है हेलीकॉप्टरवा। अरे देखियो हो चमेली जिज्जी, अरे हाँ रे झिनकिया, फुरै बड़की जिज्जी हेलीकॉप्टर खरीद लिहिन। अरे मोटकी, काहे ना आरतिया उतरती हो रे? पहले रोली चंदन वंदन से टीक टाक दे, ओकरे बाद में तब आरतिया उतार। आज हम बहुत खुश हैं रे मोटकी। अरे हाँ बहिनी, कहाँ हम बूढ़ा बुढ़ऊ मिलके एक ठो साइकिल नाई खरीद पावत रहन, और हे देखो हमार बेटवा पतोह मिलके हेलीकॉप्टर खरीद लिहिन। अरे मोटकी, आरती आरती उतार रे हाली से, और सबका खावा मिठाई उठाई। अरे रुक जाओ अम्मा, पहले मलवा चढ़ाई देई। अरे मोटकनऊ, मलवा मंगवाए हयो कि खाली चढ़ाइन देबउ? अरे हम कलिया माली से बताए दिहन, ऑर्डर ऑर्डर दे दिहन, बुक कइके गए हुए कलिया माला ताई। अरे बड़की भौजी, तब काहे देर करत हयू? हाली से आरती वारती उतारो, माला वाला चढ़ाओ, फिर लड्डू वड्डू बांटो सबका। अरे हो देखो के कलुआ का, उ तो पहले से जाए के बैठ गवा, होई गवा ओके उद्घाटन। उतर भगवती गाड़ा में के कोई लहवा, उछिंदी पकड़े तू का, उतर पहले, ना भाई हार चढ़ाए, ना माला, ना चंदन टीका किहन वके, हैं, नहीं तो भाई उद्घाटन भवे नहीं की, ये भगवती गाड़ू गए पहले चढ़ के बैठ गए, उतर। अच्छा जाए दे रे मोटकी, ओका नीक लागत बा, बैठा है तो बैठा रहे दे, तू अपन पूजा पाठ करत जाओ। तुहिन तो एका एतना मूड़े पे चढ़ाए है, कोई लहवा कहिया। हो देखो, पूजा न पाठ, इका लुटवा गवा पहिले न बैठ गवा। का जनी भगवती गाड़ा नहाए वहाए रहा कि चार पाँच दिन से वैसे बाय। हाँ? अरे नाई, नाई बड़की जिज्जी, आज भी नहुका ओका नहवाए धोवाए के नवा नवा कपड़ा पहिरायन है। अरे हो देखो बहिनी, तो झिनकियो आए बाय, और चमेलिया आए है बहिनी। देखत हूँ मारे अचंभो के मरी जात बाय बेचारी। देखो किस मुहा वहाँ बाय बाय। सोचत हुए बेचारी कि कैसे गजब बड़की जिज्जी हेलीकॉप्टरवा खरीद लिहिन। अरे बड़की भौजी, पूजा पाठ हाली से करो, जौने से मिठाई खाए मिले हाली हाल। अरे हाँ, हाँ बहिनी, बस, बस, हाली से मलवा चढ़ाई दी, ओकरे बाद में तब आरती उतारी, फिर मिठाई उठाई चढ़ाई के तब तुम्हें सबका दियाई। यह लियो बहिनी, माला तो चढ़ गवा, अब लाओ आरती उतार लेई। अरे हे झिनकी चमेलिया, गाओ रे आरतिया गाओ। अरे बड़की जिज्जी, हेलीकॉप्टर खरीदे है तू, अब आरतिया गाई हम? अरे मोटकी, तुहिन गावती आरतिया रे। जय जय हो हेलीकॉप्टर, तहर ना कौनो टक्कर, उड़त हो बहुत ही तेज हो। हम तो आरती उतारी हाथ जोड़ के। जय जय हो हेलीकॉप्टर, तोहर ना कौनो टक्कर, उड़त हो बहुत ही बेग से। हो मैं तो आरती उतारूं हाथ जोड़ के। अरे मोटका दुलहिन, हेलीकॉप्टर खरीदे है, कहियो हमहू सबका बैठाबो कि नाई? अरे मोटका दुलहिन, बुढ़ापी जो तनिका हमहू का हेलीकॉप्टर बैठाए के घुमाए देतिउ। मरत मरत बहिनी हमरो इच्छा पूरा होइ जात हेलीकॉप्टर पहिया बैठे वाला। अरे काहे नाई अइया, यह जाने ना कि गाँव में जितना बूढ़ बुजुर्ग मनई है ना, सबसे पहले उन्हीं सबका बैठाए के घुमाई हेलीकॉप्टर पहिया। अरे हे बड़की जिज्जी, का हमें सबका ना बैठाइबू का? अरे हाँ बड़की जिज्जी, आओ नाई तो का, हम सब तो तहार बहुत खास सहेली होई। अरे बड़की जिज्जी, तनिका हमहू सबका बैठाए के घुमाए दिहिउ। देखियो बहिनी इनके सबके। अरे हे बड़की जिज्जी हे, अब की दिवाली का मेला यही पहिया बैठ के देखे चले क होए। अरे हे बड़की जिज्जी हे, अगले महीनवा में यहाँ हमरे नैहरवा बियाह बाय, तो माई हमरे तुहू कहिया बुलाए हैं, तो हम कही थे बड़की जिज्जी यही पहिया बैठ के चला जाए हम सब, जने हमरे नैहरवा मनइवा जब देखे ना तो कहे अरे वाह, चमेलिया के ससुररिया मनइवा तो बहुत अमीर बाटे। हाँ? अरे मोर जिज्जी, यही से चले आओ उनके नैहरवा। लेकिन हे बड़की जिज्जी हे, तनिका बैठाए के घुमाई देती एक चक्कर, देखी कौन मेर लागत बा ये पहाड़ बैठे से। हे बड़की जिज्जी हे, जितना हम सब तुहे मुहाइत ना, उतना केहू मुहाइत ना है बा। यह जाने रहो कि हम सब तुहे बहुत मानित है। आओ नहीं तो का बड़की जिज्जी, यही मारा हम तो सब केहू से बोलता ही नहीं है, खाली तुही से मतलब राखित है। देखा तो बहिनी, देखत हियो, अब केहू मिल जाए ना तो हमार दोनों जनी इतना बुराई करिए, इतना बुराई करिए कि यह जाने रहो बुराई कई कई के ना अघाते नहीं है, इतना हमार बुराई कई डारत बाटे। बहिनी हे, ये चटकिल्लो भतार काटो, महा चोट्टिन हईन। अबे तनिको आँखी से ओट हो जाई ना, तो हमार हेलीकॉप्टर ये चुराई लिए। और देखो किस कहती हम तुहिन कहिया मुहाइत बाय। हाँ? और जो आज हम हेलीकॉप्टर खरीद लिहन, तो देखो किस सब जनी तेल लगावत हईन हमरे। यह हुआ तो बहिनी समय समय के बात। एक समय रहा कि हमरे साइकिलियो नाई रहा, और जब हम जाई एकरे चमेलिया हिया मांगे, तो बहिनी कब्बो कहे कि हमरे साइकिलिया के चैनवा टूट गए बाय, और कब्बो कहे कि हमरे साइकिलिया में पैंडलिया नाई बाय। हे बहिनी हे, उ जौन हमार छोटकी देवरनिया घुंघटहिया है झिनकिया, यह जाने रहो बहिनी कि जितना उ छोट बा ना, उतना ही खोट बाय। हाँ? अरे हमार बहिनी, 2 साल पहले एक ठो गाड़ी खरीदिस रहा, तो एक से हम गएन कहन कि बहिनी तनिका अपन वह गड़िया दे देतिउ तो हम चली जाए डॉक्टर हियाँ सुई लगवाए आइत। लेकिन बहिनी ई पसेजी नाई, भल भल चिरौरी हमें करे किहन। अरे बहिनी, भतार काटी घुंघटहिया कहा कि हमरे लगे चबिया नाई बाय, हमार मर्दऊ लेके चला गए परदेस। बताओ हो बहिनी कि ई बताई दियो कि गाड़ी रहे घरे और चाबी लेके क्यों परदेस चला जाए? परदेस में यहाँ चाबी का करे, बताई दियो। लेकिन बहिनी हम कहते जाए दियो, जैसे जे करे वैसे भरे, हम ना अपने मन पर लाइत है। देखो कैसे सब आए हैं चापलूसी करे बहिनी, लेकिन हम कहते जाए दियो, हम इनके सबके ऐसे ना आए हैं, हाँ, नहीं तो हम बहिनी सबका अपने हेलीकॉप्टर पर यहाँ बैठाइब और सबका घुमाइब। धनतेरस के उपलक्ष्य में यहाँ पूरे गांव के मनइन के यहाँ जान जाओ कि आज एक ठो ऑफर है कि सब जने मिठाई खात जाओ और हेलीकॉप्टर पर यहाँ बैठ के घूमत जाओ। कहो बड़की भौजी, हेलीकॉप्टरवा तो खरीद लिहू, लेकिन एका चलाए के? अरे हाँ हो चिंकिया के बापा, हम तो हेलीकॉप्टरवा चलाए नाई पाइत बाय, तू चलाए लियत हयो। अरे मोटकाओ, नीक के साइकिल तो हम चलाए नाई पाइत बाय, और तू कहत हो कि हेलीकॉप्टर हम चलाए लेत हैं, नाही तो। अरे सुखवा सार, तै चलाए लियत बाय रे? अरे भगते अंगनू भैया, एक ठो हम ट्रैक्टरे बैठ जाइत तो हमार हवा निखर जात बाय, और तू कहत हो हेलीकॉप्टर चलाए लियत बाटे हो। अरे मोरी मैया रे मैया, अब का हुए दादा? यह देखो बहिनी, तब नहीं तो अब बना है, नहीं तो उतना महंग हेलीकॉप्टर खरीदेन और केहू चलो ही के नहीं जानत बाय। यह देखो बड़की अम्मा, तोहरे पैसे खोई गवा सत्यानाश। हाँ? तो प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, आप सबका धनतेरस के हार्दिक शुभकामनाएं। दीदी, बहुत अच्छा वीडियो है। तो रश्मि श्रीवास्तव बहिनी, आपका बहुत बहुत धन्यवाद हमारे वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो पे कमेंट करे के लिए। तो रश्मि श्रीवास्तव बहिनी, आपका, आपके पूरे परिवार का धनतेरस के बहुत बहुत बधाई एवं शुभकामनाएं। धन्वंतरी भगवान की कृपा आप सब पर बनी रहे।